ठोक दे बहिनी, कई रोज आज झुराए गवा, पूरा जौन है कि मूड़ ठोका नहीं ना। बढ़िया मंगिया मंगिया ठोकी दे करू का तेल। हाय दैया चोरी भइल सुरमेदानी, हाय दैया चोरी भइल सुरमेदानी। कौने कजरौटा मा हम काजर परबै, कौने कजरौटा मा हम काजर परबै। हाय दैया कौने मा परिहैं जेठानी, हाय दैया कौने मा परिहैं जेठानी। हाय दैया चोरी भइल सुरमेदानी, हाय दैया चोरी भइल सुरमेदानी। हमार सासू अम्मा बहुत नीक गाना गौती है जब भी बैठाती हैं। ले कंघा तो आज जूड़ा बांध दई, झाड़ के नहीं कहा चटिया बांध दई। अरे पतोहिया, चटिया अटिया ना बांध, हमका गर्मी लागत, जूड़ा बांध दे, जूड़ा हमका ठीक लागत है। ता सासू अम्मा, जूड़ा तो हम ऐसा नहीं बांध दिया भाई, ला बांधे देत। हले सासू अम्मा, हले, देखा जूड़ा बढ़िया बनाए दीना। हाँ, हाँ, बस, बस यही तरह हमका नीके लागत है। अरे वाह, इन दूनो सास पतोहियन का जोड़ी कमाल का है। यही बीती हमार घर हरा भरा रहे, बहुत नीक लागत। अरे बेटवा, आइ गए का रे? का भुनभुनात पाछे से? आज बड़ी जल्दी दुकान बंद करके आइ गा बेटवा। अरे अम्मा, का है ना, बारिश बुंदिया का घर, तो हम कहन कि अपन ज्यादा बिक्री उक्री अब होई ना, कौनो कस्टमर तो वही है ना तनी दिया, तो अपन बंद करके चले आन, का करी फिर? नहीं, नहीं, ठीक है, करे चले आए। बैठो, देखो बारिश बुंदिया का दिन हवे, चाह पकौड़ी बनाए ले, बैठा जाओ। ला, हमारी मनसवा आवा है, जाई जल्दी से चाह पकौड़ी बनाए लाई। बैठती नहीं भैया, ले मचिया ले ले, हम बैठ जा, हम उतर के नीचे बैठ जाई। अरे मचिया ले आई का? अरे नाही पुनमिया के अम्मा, मचिया वचिया न लइके आ, बैठ जा जमीनी में यहाँ। दिन भर कुर्सी में त बैठी रही था। और ये अम्मा बताओ, बप्पा कहाँ का गवा? अरे भैया, तुम्हरे बप्पा चौराहे पे बैठी रहत, उनका का हुआँ घर में लक लागत है। पापा आवा, पापा आवा। हाँ बिटिया, तोर पापा आए गवा, बैठो, अम्मा तोर चाय पकौड़ी बनावे गा, बैठो। ए पापा, अब हमका नाव लिखा दिया, बड़ी के होई गन, स्कूल जावा करबै। अरे बिट्टी, तुमका बढ़िया अच्छे स्कूल में प्राइवेट में लिखउबे, ठीक है? हमार बिटिया पढ़ के, हमार बिटिया ऑफिसर बनी, ऑफिसर, ठीक है? नहीं मास्टराइन बन जाई हमार बिटिया। पढ़ियो कि ना पढ़ियो अच्छे से? मास्टराइन बनिहो कि ऑफिसर बनिहो? ए पापा, ए पापा, हम पुलिस ऑफिसर बनबे। अउ का, हमार बिटिया पुलिस ऑफिसर बनी, का बिटिया? हाँ दादी, हम पुलिस ऑफिसर बनबे। अरे बिटिया, बेटौना कहाँ का गवा? वो दुआरे खेलत है, बला ला। अम्मा चाह पकौड़ी लावत होई बनाई के। या देखा, हमार नाती आए गवा, खाली कच्छा पहिने, बनियान उनियान का पता ही नहीं ना। अम्मा से कह दे कपड़ा पहिनाई दे, बरसात के मौसम कौनो कीड़ा वीड़ा काटी लिए तो फिर नुकसान करी जाई। जा बेटवा हो जा, कपड़ा पहिन के आ अम्मा से जा, नहीं तो जा बनियान ले आ, दादी तुम्हार पहिनाई दिए, जा। अरे अम्मा बैठ तो कौनो काम ना करा करूँ, हइये है के महतारी पहिनाई दे, अबे तो बैठो आराम से। ये जगह साइकिल ना लगावा करो, वैसे दुआरे कहती हो पिछुआरे लगाई दीन करो, आवे जाए में तकलीफ होवा। हले गरमा गरम पकौड़ी ले आन छान के, सब जने खावत जाओ, चाह धरी चूल्हे पे, यहाँ पाक जाए तो दई। बैठ जा रे पतोहिया, तू बैठ के खाई ले। अरे सासू अम्मा तुम पंचे खा, हम खाई लेबे बादी में। हले बेटौना, हम सब जने खाई लीन जा प्लेट में। खाई लिया, खा के बताओ कौन विध की पकौड़ी लागी। बहुत नीकी बनी पकौड़ी, महकती नी महर महर। मिर्ची उर्ची डारे कि नहीं कड़क के? अरे सासू अम्मा, हम जानी रहे तुम तीखा खाते हो, तो खूब मिर्ची डार दीन हरी हरी। चल अच्छा खा ली, नहीं सेराई जइहैं तो नीकी न लगिहैं। अरे दादी खाई ले, बहुत नीकी बनी है। ला हमहू दू ठे ले लेई। खा जा सब जने, हमहू जाई चाह ले आई जाए। ले ले जाए हम चार चार ठे सब जने। पकौड़ी तो बहुत नीकी बनी अम्मा, स्वादिष्ट। खाई ले, खाई ले गरमा गरम। ले ले बेटौना, तोहू ले ले, तब फिर हम खाई। सब जने खाए खाए लियो। हाँ, हाँ, तो देखी बेला सब जने तारीफ पर तारीफ करिए डारत ही। बहुत नीकी, बहुत टेस्टी पकौड़ी पतोहिया बनावत। हलिया चाह लयान पी लिया जा सब जने। पकौड़ी अच्छी बनी हमरे मनसेधू। हाँ रे पुनमिया के अम्मा, बहुत नीकी पकौड़ी बनाए। आजा बैठ के तोहू खाए ले कुरकुरी कुरकुरी। अरे हम अपनी खातिन रसोइया में निकाल के धइ आन। लिया चाह पी लिया जा सासू अम्मा। अब ससुर जी अउबे नहीं भए, पता नहीं कहाँ बैठी। अरे अपने ससुर का ना आना, बैठी वहीं कहूँ चौराहे पे, यहाँ चाहवा पिया करे तो कौनो कमी थोड़े रहा। दिन भर में यहाँ 10-15 चाह होइ जाती उनकी। हमरी पंचन की तरह थोड़े हैं कि बनवावे कौनो एक पारे, होटल पे तो बनई धरी तो। हाँ पतोहिया, तो पी लिया, पकौड़ी खाई लिया। लो, मैं कहाँ कहाँ पूरे गाँव में ढूंढ रही थी, रामलाल तो यहीं मिल गए। अरे मैडम, आपको मेरा घर कैसे पता चला? कौन बिटिवा आए, पहिरावा ता द्याखा, बनियाइन या पैजामी, दादा रे दादा। यही बीत के पहिरावा देख के तो हमार हाड़े सुलुक जात, हाड़ा। हाँ? अरे क्या है ना, जब तुम्हारे दुकान में उस दिन सामान लेने आई थी तो पर्स लिया था, याद है? तब थोड़े पैसे कम पड़ गए थे, 20 रुपए, तो वही देने आई थी। हे भगवान, 20 रुपया दिए खातिर अतनी दूरी घर ढूंढ के आई, दुकाने में ना मिल के दई दिहिनी, वहाँ संझा होई गई तब आई। अरे मैडम, कल दुकान खुलती तो सुबह दे देती ना पैसे, इतनी दूर तकलीफ करने की क्या जरूरत थी? कोई बात नहीं, मैंने सोचा कि चलो तुम्हारे गांव भी घूम लेते हैं थोड़ा सा। लीजिए, पैसे ले लीजिए। अरे नहीं मैडम, इतने पैसे थोड़ी ना लूंगा, बस 20 ही रुपए तो थे मेरे, 20 दे दो। अरे तो क्या हुआ, कोई बात नहीं, जैसे आपके बच्चे जैसे मेरे बच्चे, बच्चों के लिए दे रही हूँ। लो, चॉकलेट और कुछ खिला देना बच्चों के लिए। कितनी भली मैडम है, देखो, पैसा देकर तुरंत चली गई। अरे बेटा, वही भी पैसा नहीं लीन जात है। हाँ तो अब का नहीं, मान लो 20 रुपए लौटारे आए रहे तो 20 लौटार दिए थी, इतने पैसा दिए कम जरूरत ही। अरे तो का भवा, बहुत बड़े घरन की मैडम आही, मान लियो दइन दिहिन तो का होई गवा है। हले अम्मा, तो धरी ले पैसा, लड़कवन का लाई दिस कपड़ा लत्ता। चलो आज सुबेरे सुबेरे जल्दी निखरिया ना, जल्दी दुकान खोल दिया भाई। काल संझा कहिया जल्दी घरे आए गए ना है, तो हम कहा आज जल्दी से दुकान खोल ही दई। ए बुधाई, अरे बुधाई यार, बैठा लिया महू का। अरे भैया, कहाँ का बैठाई लई? नन्हकइवा साइकिल लिया, हमार कैरियर छोट ही भरे के है। जा यार, अच्छा जा, कौनो बाइक वाइक कहीं है तो बैठ ले अब। कौनो गाड़ी वाला नहीं देखात के बैठी लई। एक दिन खातिर बन जाती सोनार मोर बलमवा। अम्मा भूख लाग, खाना खाबे? रह जा बिटिया, आती नहीं चूरी जाए दिए, दाल भात तो दई। बहुत जोरन से भूख लागी। अरे रह जा बिटिया, बस ई बनइन वाला, 2 मिनट रुका। अरे मोरी बहिनी, हमार तो करम किस्मती फूट गई। अरे का भवा छोटकी, काहे रोवावत ही? का बताई बहिनी, हमार सब करम किस्मती फूट गए। यही लगे तुम्हरे लगे जुहला का करे चली आए ना। का बताई मंझिलाई जीजी, न लीलत बनई न उगिलत बनई, हमार मनसेधू जौन करम करिसी। हम तो कही त सबका अपने अपने मनसवन पर यहाँ ध्यान दिए का चाही। आज काल कौनो मनसेधुन पर भरोसे नहीं न, अब तो हमार भरोसे उठी गवा। अरे का भवा छोटकी, बताइया, मैं घबराई छूटा था। अरे कुछ बताइया, का भवा छोटकौना, का करिसी तो काहे बीर कहा थी? अरे अरे मझलाई दीदी, का बताई, घर मा घर वाली, बाहर मा बाहर वाली, वही हाल। हमार तो विश्वास टूट गवा, विश्वास। आजकल मनसेधू घर से बाहर निकरत पता नहीं कौन कौन गुल खिलावती। ए मझिलाई जीजी, हम तो कही तुमहू नजर रखा करा मझिला उपैहा, कौनो भरोसा नहीं ना, नहीं तो दुकाने जाती कहूँ बहरवारी लड़की के साथे कौनो चक्कर हुए, जौनी तना हमरे मनसेधू के साथे भवा, विश्वास नहीं ना विश्वास। हमार तो करम किस्मत ही फूटी गई, करी तो का करी? अरे नाही छोटका, ई बीत ना कहा, हमार पुनमिया का बाप मर जाल की कौनो बिटिया के आगे, बिटिया के। अरे नाही छोटका, ई बीत ना कहा, हमरे पुनमिया के बाप के ऊपर पूरा भरोसा हम पर, ठीक है, हमका उनके ऊपर पूरा भरोसा है। मर जाल की कौनो बिटिया के सामने में नजर से नजर मिला के देख लिए, आँखें उठा के नहीं, मूड़ी उठा के नहीं द्याखती, सामान सौदा सुलूक के बात अलग रहत, दे दिया थी। यही तना, यही तना मंझिलाई दीदी, हमहू खूब विश्वास करे रहन तुम्हरे छोटका देवर के ऊपर, लेकिन देखा तू आज कौन गुल खिलाइनी, हैं? बहरवारी बिटिया का ला के बैठवाई दिहिनी, कहा थी हम बियाह करबा यही के साथे, तुमहू रहो वहू रही। अब बताओ का करी, सौतिन के साथे रही? हाय मोरी मैया, ई बीती कहा थी? हाय बच्ची, शरम नहीं लागत आजकल के मनसेधुन के? बतावा भला, 8-10 साल तुम्हरे बियाहे को होई गई, आई अतने दिन से तुम साथे रहतू हैं, अब बतावा भला दूसर लाई आए बैठाई दिहिनी। वही से कही तो, वही से कही तो मंझिलई जिज्जी, आजकल कहू पर भरोसा नहीं, तुमहू नजर रखो। आइन तुम्हरे लगे ती बतलाई ली ना, 2 मिनट मन हल्का होई गवा। चली था, हमार तो करम किस्मत फूटिन गए। जय जय मंझिलई जिज्जी, काम धंधा बहुत परा हमरे। खैर छोटकौना तो पहले से लोआ फड़ा रहा हवे, और जौन है कि आज बतावे तो ना बड़ा कांड कर दिस, लेकिन हमरे पुनमिया के बाप के ऊपर हमका पूरा भरोसा है। लेकिन एक बात यहू के कहे में विचार करे के चाहिए। आजकल कहू के ऊपर भरोसा नहीं रहत। हाँ, नहीं तो मनई बाहर जात कहूँ दूसरिन पटाए हुए। अरे हमार पतोहिया कौने सोच मा परी, गहरी सोच मा, नीचे के मूड़ी गाड़े। पतोहिया रे, ए पतोहिया। अरे सासू अम्मा, तुम कही आई, हम तो ध्याने नहीं दीना। का या पतोहिया, का या सोचत है? कौनो परेशानी, प्रॉब्लम है का? ये अम्मा, खाना दिया हमका। हे सासू अम्मा, छोटकी आई रहे, छोटकी, बबनवा के दुलहिनी। हाँ, तब का भवा आई रहे तब? हे सासू अम्मा, कहा त रही एक घर वाली, एक बाहर वाली, अने कौनो बिटिवा के साथे चक्कर है, लाई के बैठाई दीस, कहा त एके साथे बियाह करबै, और तुमहू रहे, वह रही। अरे हाँ पतोहिया, सुना त हमहू इहाँ बात है। का करे का बबनी अपने करम किस्मत बिचारी करम फूटी गए। हे सासू अम्मा, हमहू अपने आप का डेराए लागेन, कहूँ ऐसा ना हुए जौन है कि हमरे बिट्टी का पापा वह कौनो चक्कर वक्कर तो नहीं दुकान में। अब वही दिन देखे है बनियाइन पैजामी पहिन के जौन बिटिवा आई रहे, कत्ते रुपया दइ गे रहे, तो हमहू कहे के नियत न कुछ ठीक नहीं लागत है। अरे पतोहिया, हम अपने बेटवा का अच्छी तरीके से जानी था। हमार बेटवा ये बीत नहीं ना, अपने घर के जिम्मेदारी में इतना उलझा है। तुमका ध्यान दिए, अपने दोनों लड़कन का ध्यान दिए, हमका ध्यान दिए, अपने पापा का ध्यान दिए, सबका ध्यान दिए, घर का खर्चा चलावत है। उनके लगे लौंडियाबाजी करे के टेम है, वो करबे न करी। हमसे पंचन से इतना प्यार मुहात करत है, तब तोहिका मुहात है, ऐसे थोड़े। जब लड़का ही बीत के रहत है, जाहिर रहत है। अरे पतोहिया, तो टेंशन न ले। चलो ठीक है सासू अम्मा, हमारे तुम्हारा डेर बैठी गया रहा जब से छोटकी आई है। भाई जा, चाहे रोटी निकाल दे, खाए लियो। हमका निकालो पहले, तनी प्यार से कही था, हमारे भूख लागे। लियो ससुर जी आए गए, बैठा जा निखारी फिरी। आए गए, छुट्टी मिल गया, चौराहे पर से घूम घाम के समोसा चाट खाई के। ई सासू अम्मा जब देखा जब लड़ाई करती ससुर जी से। चला हम खाना निखार दई। अरे यार, मोटकी कामे से गन है, बीड़ी बंडल लिया कर रही, त हम कहन लाव ले आई जाए। समोसा चाट खाए हरदम हरदम का उजावा करत है। जानी जत्ता बीड़ी तमाकू लिए जात है, बीड़ी तमाकू तो खाली बहाना ही रहा था। हाय दैया घरहियों मा कुटनी मेहरिया, हाय दैया घरहियों मा। जब देखा जब चार बातें सुनावे करी, बिना चार बात सुनाए हमका सुधे खाना दाना खाए ना दई। ला बहिनी, खाना निकाल पतोहिया, खावा जाए। हे सुनो, अब तुम्हारे साथ ना मैं शादी करना चाहती हूँ। अरे यार, करे तो हमहू चाहित, लेकिन का करी, अब घर मा इतनी लंबी फैमिली है, जिम्मेदारी है, कसक कही कैसे हम? अरे इतने दिन से हमरे साथे रहत हो, इतना नहीं बोल सकत हो कि हम तुमसे प्यार करित हैं? सबके सामने बोल दियो, का हर्जा है? हाँ हाँ, कुछ तो दिमाग लगवाइन का पारी। ऐसा करो ना, कुछ दिन रहो चले हमरे घर मा, ओके बाद धीरा धीरा करके सबका बताई द्याबे। तुम्हारे घर में तो मैं नहीं रहूंगी भाई, हमारा घर ज्यादा अच्छा है, पक्का है, हर चीज है, और हमारे घर में तुम खुद ही आ जाओ। चलो अच्छा, अब हमका चले दियो अपने घरे, फिर धीरा धीरा देखी, पहले अम्मा से बताई, फिर वही के बाद जौन है शादी कर लीन जाई और अपन परिवार लेके तुम्हारे घरे आए जाबे। हाँ ठीक है, शादी करके हमरे घर मा रहो फिर। अच्छा सुनो, आज के बाद हमरे घरे ना आयो, घरे यह शक होइ जाई, ठीक है? और जौन है कि हियाँ गाँव ना आयो, मैं दुकान पर मिल लियावा करेव। चलो चलो ठीक, अच्छा हमका जाए दी, हमारे बाहर गाड़ी खड़ी। हाय रे मोरी मैया रे मैया, सारे गांव के मनसेधू यक्कई तना है। एक हमार निकरी गा हैजा काटा, एक यहाँ देखो। देखा त मंझिलई जिज्जी वही दिन बात नहीं मनती रही, आज देख लियो मंझिलई का चक्कर हियाँ चलत है, इनहुन का चक्कर चलत है। अब हम का करी, ऐसे तो मनी है ना, जल्दी से वीडियो बनाई लई। हाँ, वीडियो बनाई लई कि दुई जने खड़े साथे बतलात ही, आ ये हमार रिकॉर्ड होइ जाई सब बतलाब। अच्छा चलो डार्लिंग, हम चली था फिर, नहीं गाँव आए हमार कौट वाला मोहल्ला का देख लई तो फिर आफते होइ जाई, आफते। धीरा धीरा करके सब कुछ बतौबे घर मा, हमरे घर मा सबको विश्वास करत है, ये कंठे बताई द्याबे तो फिर ज्यादा जौन है कि प्रॉब्लम होइ जाई। बतलाई लियो, बतलाई लियो, जतना बतलावे क होई, सारा भांडा ना फोरी दीन तब। बतावा भला, सारे मर्द एक्कै तरह की बात है, सब मेहरियन का उल्लुए बनाए रहत ही। चलो यार फिर चलित है, बाय। Bye darling. I love you. I love you too. चलो अच्छा ठीक है, बाय। बाय। अब हम जल्दी से एक दूसरे के बंधन में बंधे वाले हैं, जल्दी से शादी कर ली, बस तुम हमारे हम तुम्हारे होइ जाई। जाओ जाओ जल्दी जाओ, नहीं कहू देख लेई। बतावा भला, हमार मंझिलई जिज्जी इतना विश्वास करती कि पूछो ना, आ हियाँ इलू इलू चल रहा। चला, हम तो डार्लिंग चली गई, हम साइकिल उठाई चली अपने घर का। अरे दैया, जल्दी से भाग ले, नहीं हमका देख ले जइहैं। बढ़िया, बड़ी पसंद है लड़की हमका। हाँ, नई मॉडल मा है बढ़िया। मनसेधू हमरे आए जाए, त परसी त दुई जने साथे खाए लई खाना। आए गए हमरे पुनमिया के पापा, आव खाना निकार देई टठिया में, इहाँ बैठो, अपना खातिर निकाल लेई, तुम्हरी खातिर निकाल देई, खाए लीन जाए बैठ के। सासू अम्मा खाए भई, ससुर जी खाए भई, लरिकवा सब खाए खाए पहुड़ी गए, बस तुम हम रहि गए ना। तुमका खाए के खाए लिया, हमरे भूख नहीं ना, हम खाए के आएन बाहर से खाना वाना, और जौन है कि सो जाओ फिर खाए के। का हमरे मनसेधू, तबीयत तो नहीं खराब है? हैं, बुखार उखार है, मूड़ पिरात कि हाथ गोड़ पिरात, दबाई दई? अरे यार, कुछ नहीं पिरात, जा हियाँ से, जाके अपन निकाल के टठिया में अपन खाना खाई लियो, यहाँ कुछ नहीं पिरात है हमरे। दुकाने पर यहाँ छोला समोसा मंगाए खाई लीन रहा तो पेट भरा। अरे तो ठीक है ना, आराम से बोल दिया, चिल्लात काहे? हमहू तो बता, दिन भर घर का काम करी, चौका बर्तन रोटी लइकवन का संभारी, हमहू थकी जाई था, चिल्लात हो। घर में कतने धंधा वहाती, हरेरी पतेरी, हरा भैंसी, खेतन पातन सब काम करी। तो हमका काम गिनावत है कि जाके खाना निकाल के खात ही, हमका ना वनावा कर, खाई लीन कर तोय। ए जी, आज तक का तुम हमका एक शब्द नहीं कहे हो, आज का होइगा तुम्हरे? अरे हमरे कुछो नहीं हुआ, हम कहित कि हमार पेट भरा, हमका सोवे दियो, तकिया ले दे दियो भाई। ठीक है, जाइत है, हमसे बात नहीं करा चाहत तो जाइत है, कौनो बात नहीं। आज कई रोज से देखी तो हमसे कटे कटे रहत हो। हाँ चलो, गई है तो भला। हमका तो अपने मॉडल वाली गर्लफ्रेंड देख देख के सोच सोच के जौन है बड़ी खुशी हुआत कि जल्दी से बियाह करके घर मा ले आई बढ़िया। आज कई रोज से देखी तो हमार मनसेधू का जनी काहे हमसे नाराज रहत ही। का पता कौनो दुकान उकान के टेंशन हुई। चलो कौनो बात नहीं, दो चार रोज और ओनाई ले तो फिर पूछी। हाँ मंझिलई जीजी, काहे टेंशन में हो? अरे बहिनी छोटका, तुम का कर रही है रे? बहिनी तुम्हें लगे आई तो रहन, हम कहन कुछ बतावे, कुछ दिखावे का तुमका। का दिखावे बहिनी? हले मोबाइल में यहाँ देख लिया वीडियो, ऐसे तो तुम मनिहा ना, तुम्हरे मनसेधू कौन गुर खिलाए रहे। हाय रे मोरी मैया, ई त वह बिटिया है जौन वही दिन बंडिया पैजामिया पहिने आए रहे हमरे घरे। हाँ, हाँ, वह बिटिया, वह बिटिया, यही के साथे चक्कर चलत है तुम्हरे मनसेधू का। अब वही दिन कहित रहन तो तुम मनतू नहीं रहे, बहुत विश्वास करतू रहे। देख ली, हाँ, आजकल कौनो मनसवन का भरोसा ही नहीं रहता है, अब उठी गवा भरोसा। अरे मोरी मैया रे मैया, सब कुछ बर्बाद होइगा, सब कुछ। दुई दुई लड़िका हमरे, हमार मनसेधू यही बीत के गाँव, कहा तो वो बिटिया से बियाह करे खातिनी। अरे मोरी मैया, जौन तोर हाल बा छोटकी, वही हमरो हाल। का करा जाए? का करा जाए? अपनी सास का बताओ, सासे तुम्हरी कुछ न्यारा द्वारा करिहैं। बतावा रे भला, हम तो पुनमिया के पापा के ऊपर अपने से ज्यादा भरोसा करित वही के ऊपर। अतना बड़ा विश्वासघात। वो बिटिया के ऊपर तो हमका पहिले से भरोसा नहीं रहा, जौने रोज वही दिन हमरे घरे आई रहे। बतावा भला, इतना बड़ा विश्वासघात हमरे साथे, दादा रे दादा, अब का होई हमार? हम यही लग्गेन जाइत है, यही लग्गेन अपने मनसेधू से पूछब जाए, यही लग्गेन जाइत है, यही तो दो चार रोज से हमसे कटे कटे रहा थी। जा, जा अपने मनसेधू से पूछी तो भला, काहे हमरे साथे इतना बड़ा धोखा करिनी? आ दुई दुई लड़िकन महतारी है ना, ऐसन थोड़े जिंदगी बर्बाद कर दिया है। हम ना अपनी सवती का अपने घर में आवे द्याब। हाँ, वही बिटिया के बारे में सोच सोच केतना बढ़िया आनंद आवत। यही बीत के मॉडल बिटिया होए के चाहिए घरन मइहाँ। हाँ, वही साड़ी लुगा पहिरे वाली जीव भी आई जात। हे जी, हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात काहे करेव, आय? काहे करेव? कौन सा विश्वासघात, का है कहा तू? अब ज्यादा बनाओ ना, वही दिन जौन बनियाइन पैजामी पहिरे बिटिया आई रहे, आय? वो को आय, को आय तुम्हारी, आय? वो का हमार सवती बनावा चाहत हो? का हम कुछ जानित नहीं, सब कुछ जानी गए, तुम्हारा भंडा फूट गवा। लेकिन जौने मन से मा, जौने दिमाग लगाए रहे हो ना, वो हम हुए ना दियाब। अपन सवती का अपने घर में ना बैठाउब, समझ लियो। दुई दुई लड़िका के बाप ऐसन थोड़े। हाँ, करब तो बियाह, का करी हो, हैं? का कर लिया, कमाई धमाई थे। अब चाहे एक करी, चाहे चार मेहरिया राखी, का करे का यहाँ जौन है तुमका? तुम्हें इतना जौन है कि साड़ी लुगा पहिरे मेहरियन का हमका नहीं राखे का। हमार तुमसे उबियाए गा जीव, कम से कम वही मॉडल बनी के रही हमरे घर मा। अच्छा, तब हमसे जीव उबियाए गवा, अबहिन जाई सासू अम्मा से बताई जाए। जा बताई दे जा, अम्मा का करिहैं, अम्मा तो हमरिन साइड ले हैं। काल्हिन लाए के बैठाई थे उन्हीं का हम अपनी गर्लफ्रेंड का, ओके बाद बियाह कर लियाबै। अरे काहे करे राती भर कौबा कौबा लगाए हो, सोइहा ना का? अरे सासू अम्मा, अरे हियाँ ती उठी के चली तब आओ 2 मिनट का। का यार ये पतोहिया आई था? अच्छा, अब सासू अम्मा तुमका बताइहैं अच्छे से। काहे रे पतोहिया, काहे रोवा थी? मारपीट भवा का? काहे के डांटे मारे? अरे ए सासू अम्मा, मनिहाव ना, मनिहाव ना, तुम्हरे बेटवा इतना बड़ा धोखा दीन, इतना बड़ा विश्वासघात हम सबके साथे करिनी। हमार सौतीन लावा चाहत, हमार सौतीनी। वही दिन छोटकी आई रहे हमरे लगे रोवत रही, तो तुमहू का बताएन तो तुमहू नहीं विश्वास करे, कहे अपने बेटवा के ऊपर पूरा गर्लफ्रेंड आए। का रे बेटवा, दूसर पतोहिया हमारे खातिन लावा चाहत ही? वह तो बड़ी मॉडल रही, बनियान पैजामी पहिर के जौन आई रहे, हमका तो बहुत पसंद है, ले आ। अरे, ई का कहतू सासू अम्मा? अरे अम्मा, हमका पता रहा कि हमारी अम्मा हमरे साथ दई। हाँ, हमरी अम्मा का इहाँ मॉडल पतोह चाही। ए अम्मा, काल्हिन ले आई, थोड़े दिन रहइ, ओके बाद बियाह का तैयारी कर लियो। हाँ, हाँ बेटवा, काहे नहीं, ले आ, ले आ, फिर जौन आटा वाटा पिसवाई लीन जा, चाउर और बनवाए ले, फिर बियाह कर ले, नेवता उता बाँटी दे, अच्छे से बियाह करबे ना अपने बेटवा के मॉडल लड़की के साथे। आखिर पूरा गाँव तो देखे कि अपने बेटवा का इहाँ कत्ते ठाट बाट से मॉडल बिटिया के साथे बियाह करित है। अरे सासू अम्मा, ई काया कही रही तुम? हमार तो करम किस्मती फूटि गए। ससुओ अम्मा अपने बेटवा के तरफदारी करे लागी, कहू कहीं हमार लड़का बच्चा नहीं देखाती। काहे रोउतू बहिनी? अरे तुमहू रहे बच्ची, तुम्हार सवती रही, कौन दिक्कत है? खाना पानी, रोटी दाना, पहिरना ओढ़ना, धोती साड़ी मिलबे करी, तुमका कौन दिक्कत है? तुम्हार लड़कन बच्चन का खाना पीना मिली, हमका मिली, और कौन दिक्कत है? हाँ अम्मा, कौनो कमी थोड़े ही का हुआ दिया, अब यह रही अपन घर का काम धंधा करी। हमार तो करम किस्मती फूटि गए। हम नहीं जाना रहे कि सासू अम्मा हमारी ये बीत की निखर जइहैं। हम तो सासू अम्मा के ऊपर बहुत भरोसा करित रहन, अपने महतारी से ज्यादा। हमार सासू अम्मा अपनी महतारी समान माने रहन, लेकिन सासू अम्मा सासू अम्मा निखरी, सासे निखरी, महतारी ना बनी पाइन महतारी। हे बेटवा, काल्हिन ले आ बिटिया का इहाँ, अपन बियाह के तैयारी करा जाए। अरे यार, रोआव ना, तुमका कौन दिक्कत ही? धोती साड़ी कपड़ा लत्ता थोड़े कम परी, खाना पीना अपन खाओ पियो, वहाँ रही तुमहू रहा। जैसे छोटकौना ले आवा, दुइ दुइ ठई रखा था। अउ का होत है तुम्हरे घर परिवार में? इहै होत है, मेहरियन का लाइ लाइ बैठाई दिए, लड़का बच्चा होइ जाए तो धोखेबाजी उनके साथे, फिर दूसर मेहरिया ले आओ। अरे यार डार्लिंग, तुम्हरे साथे बियाह कइ ली ना, अब तो खुश हो? हाँ यार डार्लिंग, बियाह तो कइ ली हो, अब जल्दी से बस हियाँ हम ना रहबे तुम्हरे घर में, हमरे घर में रहा चले बढ़िया अच्छे वाले में। अरे यार अम्मा, अम्मा आरती उतार दिए तो फिर बतावा जाई फिर का करे का आगे। अम्मा रे, ये अम्मा, ले आन तोर दूसर नइकी पतोह स्टैंडर्ड वाली। अरे, अरे, तोय कहाँ चली है? अरे, ले आरती थरिया वरिया उतार हुआ है अपनी मॉडल वाली सौतिनिया का। हाँ, तुम दोनों बहिनी बहिनी साथे रहा करियो अपन, कौन दिक्कत ही? अब जैसे देखे नहीं न, अरमान मलिक जौन है कि साथे साथे अपनी दोनों जने पत्नियन के साथे रहत, वही तना तुमहू रहा करियो। तुमका तो हैजा कटाऊ नहीं दिक्कत ही है, लेकिन हमका दिक्कत ही है। आज तक का कुछ बोले नहीं तुम्हरे बारे में है। हमेशा नीक है, नीक हमार मनसेधू है, बहुत नीक है, बहुत नीक है। परिवार में हमरे लड़का बच्चा संभारत, हमका संभारत है, आ हमरी सासू मम्मी का संभारत, सबका संभारत है, लेकिन कुछ बोले नहीं ना तक का तुम्हार बुराई तक का नहीं करेन। लेकिन अब हम जानी गएन तुम्हार नियत कही बीत के है नियत, बहुत नियत फिसलत है ना। तो लियो दोनों अपने लड़िकन का यहाँ रखा, आ हम जाई जाए, जौनी तना तुम दूसर बियाह कर लिया, वही तना हमहू कर लिया अब। अरे दादा रे दादा, अगर यह चली गए तो घर में काम को करी? हम तो खाली आन है कि चलो इनके पूरी दुकान का मालिकनी बन जाबे। अब घर में नौकरानी की तरह काम करे खातिर इनके दूसर दुलहिन है ये, हम ऐसे मौज करबे, बढ़िया मॉडल बन के रहब। लेकिन यह तो चली जाई तो फिर गड़बड़ काम होइ जाई, जौन हम सोचन न है किन कथा कुछ हबे न करी। ये हमारी नई वाली दुलहिनी, जब कहतुए रहे कि जौन है कि डिवोर्स इवोर्स पेपर में यहाँ जौन है साइन वाइन कराई लिया, तब अब तो वो बढ़िया ही वैसे चली जाए रही, तब डिवोर्स का जरूरत ही नहीं रहबे न करी हमरे साथे। अब तुम रहा बढ़िया, हमार घर दुआर संभारो, हमार लड़िका से तुम्हार लड़िका भाई है, हमार अम्मा सबका संभारो, हमहू अपन ड्यूटी करी। हाँ बच्ची, पतोहिया हमार रुकिन नहीं रही, कहा था हम ना रहबे अपनी सौतिन के साथे, तो फिर जबरियन थोड़े रोक सके थे। अब तुम रहा, हमार सेवा करा, हमार नाती पोतन का सेवा करा। अरे ई का कहत जात हो सब जने? सेवा करे खातिर थोड़े आए ना। नहीं तो भैया हमका मंजूर नहीं कि चली जाई रही है, तब हम तुम्हरे साथ देखो डार्लिंग रहबे, नहीं तो हम रहबे अबे ना, जाई जाए अपन गाड़ी वाड़ी लइके। हम थोड़े नौकरानी की तरह तुम्हरी महतारी के, तुम्हरे लड़कन बच्चन के सेवा करे खातिर आन, हम तो बस मॉडल बन के तुम्हरे साथे रहे खातिर आन है। और का हुआ तुम्हरे हियाँ जौन है चौका बासन हरहा चौवन का चारा पानी करे खातिर आन है, जौने के हम नौकरानी समझन वो तो चलिन जाए रही, तो फिर हमका ना काम करे के पड़ी, हम तो जाई जाए, ई शादी के हम शादी नहीं मानी, चलो वैसी। अरे यार, ये तो हमसे प्यार करिस रहा है, और ये का शादी खाली झूठा नाटक आए करिस रहा है। अरे दादा, दादा, तनी खतरनाक लड़की बताओ, जौन हमार लड़का बच्चा, हमार जौन है महतारी का ना संभाल पावे, सेवा कर पावे, ऐसी औरत से कौन फायदा? हम तो एके ऊपर बड़ा विश्वास करेन ना, विश्वास। ये बताओ, खाली यहाँ ऐसे मौज करे खातिर हमरे घर में आवत रही। देख लिहा बेटवा, ऐसे तुमका मिनहा करित कि नाही दूसर लड़की न लाओ हमरे घरे, आ जौन है पतोहिया का न लाओ, तो तुम मनतू ना, यही लिए हमहू का थोड़ा ये खेल में शामिल हुए का परा है। हमार पतोहिया, पुरनकी पतोहिया हमार कहूँ नहीं जाए रही, समझ गए? और नईकी कुकुर कुकुर का, वही का तो हम परसंगै नहीं करित रहेन। हाँ, बंडी पैजामी पहिर के जौन रहत हवै, लेकिन का करी, तुम्हार आँखी खोले खातिर अपने पतोहिया के ड्रामा करवावे का परा। देख लिहा भैया, ई खाली सब खेले खाए वाली आही। ई तुम्हरे दुकाने पर नजर है इनके कि जौन है दुकान उकान के अपन मालिकिनी बन जाए, अपन ऐसे मौज करें। और का इनका घर गिरस्ती थ्वारे मतलब, तुम्हरे लड़िकन बच्चन से नहीं मतलब, तुम्हरे महतारी से नहीं मतलब। हाँ अम्मा रे, सही कहे। बतावा भला, अबहिन तो जयमाल करवाए के मंदिर से शादी उनका जौन है करके आयन, कौनो मान्य नहीं के शादी के। कहा तो चली जाई दोनों लड़िकवा छाड़ी के, अब करत जाओ अपने लड़िकवन के सियावा पानी। हे हमार जाने मन, तुमहिन अच्छी हो यार, हम बहक गए ना बहक, हमार लड़िका बच्चा छोड़ के ना जाओ, आखिर तुम्हारी तो लड़िका बच्चा आही, ठीक है ना, रहा हिये रहा, तुम्हारे घर आए, हमहू तुम्हारे मनसेधू आही ना। खुल गई आँखी अब। घरवाली घरे वाली रहती, जत्ता घरवाली ध्यान दे ले जाए है ना, बाहर वाली काहे काहे खाली बस तुम्हरे पैसन पे यहाँ उनका जौन है कि लालच रहा, तुम्हारी दुकान पर नजर रही, बाकी उनसे कौनो मतलब नहीं ना है। हाँ यार, खुली गई हमारी आँखें, खुली गई। हमका माफ कर दिया यार, हाथ जोड़ के माफी मांगी था, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गया रहा है। चला ठीक है, चला अब भीतर खाना वाना बनाई, चला खाई लिया चला। तो जैसा कि काल भैया बहनी ओरे कहा गवा रहा कि काल वाली वीडियो में सबके नाव लीन जाए, अपन अपन नाव बतावत जाए, तो सब जने भैया बहनी ओरे कमेंट करिन है काल वाली वीडियो के भैया ओरे, तो नाम सुनत जाओ सब जने। सबसे पहले कमेंट करिन है मोहद कलाम भैया, लिखिन है जबरदस्त स्टोरी, हार्ट वाली इमोजी दिन है। तो भैया बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद, हर वीडियो में कमेंट करत हैं भैया, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। और आपका कमेंट सबसे पहले रहा तो पिन कर दिया गया है। अगला कमेंट है बहनी उमा ऑफिशियल के नाम से, आईडी है उमा ऑफिशियल गीत के नाम से। तो बहनी कमेंट करिन है कि बहुत सुंदर वीडियो, तो बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है बहनी द्रौपदी विश्वकर्मा के नाम से, लिखिन है बहुत सुंदर वीडियो था, नाइस वीडियो। और लिखिन है, शुक्रिया, सतना से द्रौपदी विश्वकर्मा, सतना से द्रौपदी विश्वकर्मा। बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हार्ट वाली इमोजी भी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आयुष मिश्रा भैया का, लिखिन है बहुत अच्छा, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है सबीना खान बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा लगा, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रोशनी चौहान बहनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है मोटका जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है गुड़िया वर्मा बहनी का, लिखिन है वेरी नाइस, तो बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है खुशी बहनी का, लिखिन है बहुत बढ़िया मोटका जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है क्रेजी भैया का, लिखिन है नाइस मोटका जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है उषा सिंह बहनी का, लिखिन है वेरी गुड, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है इसका शर्मा बहनी का, लिखिन है वाकई में पैसों में बड़ी ताकत होती है, बिना पैसे के आजकल कुछ रिश्ता नहीं। तो बहनी सही बात कहे, बिल्कुल बढ़िया बात कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मीना देवी बहनी का, लिखिन है वेरी गुड मोटका ललका दखिनहा जीजी, मजा आ गया और मजा आ गया, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अमरेश कुमार भैया का, लिखिन है नाइस वीडियो नाइस स्टोरी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है अजेंद्र प्रताप सिंह भैया का, लिखिन है वेरी नाइस, बहुत अच्छा, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो अयोध्या से, लिखिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी भैया और सबका, पूरी फैमिली का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो ऑल फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अंकित शुक्ला भैया का, लिखिन है कि very nice video, very good, heart वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है लालू धुरिया के नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अजय कुमार की आईडी से, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी भैया आपका। अगला कमेंट है रामधन भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है मानवेंद्र सिंह भैया का, लिखिन है कि मानवेंद्र सिंह, आपका नाम ले लीन गवा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहनी का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रंजना सिंह बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अंजू पाठक बहनी का, लिखिन है जबरदस्त कॉमेडी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है, लिखिन है मैं सबिता तिवारी मुंबई महाराष्ट्र से, मोटका जीजी बहुत सुंदर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी, रश्मि बहनी वाजपेयी का, लिखिन है डोली बहू को लाओ, सुखे भैया को लाओ। तो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। देखा जाए बहिनी आगे वीडियो मा नेक्स्ट। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन नाइस वीडियो दी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रुद्र प्रताप भैया का, लिखिन है राज बहुत सुंदर, हार्ट वाली इमोजी दीन है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मोहद यूसुफ भैया का, जौन है कि हमेशा कमेंट करे, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है चांदनी संजना के नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहिनी का, लिखिन है कोमल, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी कोमल बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, तो लिखिन है बहुत सुंदर वीडियो जीजी, मोटका बिटिया की लगन ने उसको कलेक्टर बना दिया। रश्मि श्रीवास्तव फ्रॉम लखनऊ। बहिनी सही बात कहे एकदम, लगन अगर लाग जात है कौनो चीज मा तो इंसान वह मंजिल पाइन के रहत। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है ममता तिवारी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। तो यही के साथ बहिनी होरी भैया बाबू लोग, आप लोगन के कमेंट के नाव समाप्त हुए हैं। जेके नाव छूट गए हुए माफी चाहित है। तो भैया बहिनी होरी आप लोगन का फिर से एक बार दिल से धन्यवाद, धन्यवाद। तो यही के साथ जब नए प्रिय भैया बहिनी दर्शक आवत हुए तो दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लीन करें और वीडियो का करें लाइक और चैनल का करें सब्सक्राइब और खुश रहें पूरी लाइफ। राम राम, प्रणाम, टाटा, नमस्ते, बाय बाय।